बड़की जिज्जी, टमाटर के बिना सब सब्जी सून है। काव बनाई, एको समझ में नाई आवत है। गोभी बनाई, बैगन बनाई, आलू बनाई, बिना टमाटरे के कौन सब्जी बनाई हमार बड़की जिज्जी? एतना महंग दखिनहा टमाटर है, त के खाए पाए टमाटर 150 रुपया किलो? त एतना महंग है, एका छोड़ि दियो, जौन सब्जी बाय वह बनाओ। आलू, गोभी और बैगन के सादी सूखी सब्जी बनाए डारो। एतना महंगान बाय टमटरवा, जैसे सोना चानी भय बाटे, त के एतना महंग खाए, एका छोड़ि दियो। बड़की जिज्जी, आलू, गोभी, बैगन के तो सादी सब्जिया बनाए डारी, लेकिन बिना टमटरवा के केथू लायक सब्जिया लागत नहीं। यह टमटरवा डार के बनावत रहेन सब्जिया, केतना चुअक चटक के लागत रहा। बताओ बड़की जिज्जी, जब से टमटरवा महंगान ई, तब से जान जाओ कि सोझे पेट नाई भरत, सब्जी उब्जी केथू लायक लागत नाई। और बड़की जिज्जी, तोहरे रहते हुए हमरे सब परेशानी उठाई? कौनो उपाय करो बड़की जिज्जी, कहूँ ना कहूँ से कौनो मेर टमटरवा लेके आओ। बड़की जिज्जी, चाहे जहाँ से लेके आओ, चाहे 1 किलो टमाटर लेके आओ, लेकिन टमाटर लेके आओ। टमटरवा लेके आइबू तब्बे बड़की जिज्जी सब्जिया बनाई। बिना टमटरवा के सब्जिया केथू लायक लागत नाई, खाए के नाई मन कहत हमार बड़की जिज्जी। मने दखिनहा, दुई दुई लड़िका महतारी होइ गई, तोरे समझ महिया नाई आवत? एतना नाई अपने सबके मर्दन के कमाई महिया बाय, 150 रुपया किलो टमाटर खवाए पइहें। ए जवन घर मा बाय तवन बनाओ, खावा पिया जाए। जब टमटरवा सस्ताई जाए तब लाइब अधिकारे फैलहरे बनइउ, आपन खाइउ आराम से। के कहत है बड़की जिज्जी टमटरवा खरीद के लेके आओ? अरे कौनो न कौनो उपाय तो होबे करे। यका तो हमहू कहिया पता बा बड़की जिज्जी, अपने सबके मर्दन के एतना कमाई नाई बा, 150 रुपया किलो टमाटर नाई लाए पइहें। तो कौनो उपाय लगाओ बड़की जिज्जी, कहूँ न कहूँ तो टमटरवा होबे करे। मने तू कहा काव चाहत हूँ? जाई केहू के दुकानी पहिया डाका डार दी टमटरे खरती का? के कहत है बड़की जिज्जी तुहे केहू के दुकानी पहिया डाका डारे कहिया? अरे यह कहत ही चलो केहू के खेते महिया ताक झाँकी आवा जाए, टमाटर फरा हुए तो तूर लावा जाए, दू चार दिन चले फिर ओराई जाए, फिर तूर लावा जाए। तब चलो दखिनहा, तोरो दूनो जनी चलो, केहू खेते फरा हुआ तो चलो रोज घसोटी लावा जाए। तब चलो हमार बड़की जिज्जी। अरे दैया रे दैया, ई केकर खेत होय दादा, एतना टमटरवा फरा बा, अंगूरवा अखने है तो झोप्पा रे झोप्पा। अरे बाप रे बाप। अरे हमार बड़की जिज्जी, ई चाहे जेकर खेत होय, लेकिन ई जेकर खेत होई ते मालो माल होई गे होई। एतना महंग टमाटर है, पता नाई तूर के लहि जाए के बेचत ओचत है कि नाई बेचत। अरे हमार बड़की जिज्जी, ई जेकर खेतवा हुए पता नाई जे तूर के टमटरवा लइ जात है कि नाई लइ जात है, लेकिन अपने सब नाई छोड़ा जाए बड़की जिज्जी, तूर के खाहू खरती लइ चला जाए और बेचहू खरती। सही कहत हिउ दखिनहा, चलो तीन टोकरी भरि भरि के तूर लीन जाए टमटरवा, एकाध किलो खाए पिए का निकाल लीन जाए और कुल बेच दीन जाए। 150 रुपया किलो टमाटर बाटे और 10-5 रुपया कम कई के अपने सब बेच दीन जाए, ओराई जाए, फिर आवा जाए, अपने सब तूर लइके जावा जाए। का केहू देखत बाटे? ब्लैक मा बेच दीन जाए, ब्लैक मा, और केहू का पतो नाई चले, अपने सबके पास मारी पैसे पैसा होई जाए। ऐ जाओ बड़की जिज्जी, टमटरवा लाल लाल रहत है और तू ओका ब्लैक कई के बेचबू? ब्लैक कई के बेचबू तो केहू लेबो नाई करे ओका। गोरहरकऊ, तोहे कुछ मालूम बाय नहीं तो ज्यादा तू बीचों में फटर फटर बोला ना करो। जौन हम करी तौन हमें करे दियो। चलो, बतकहिया ना छाटो दूनो जनी मिलके, फटाफट तूर तूर टमटरवा धरो जल्दी जल्दी टोकरिया महिया। हमरे तो समझ में नाई आवत, टमटरवा लाले तो रहत है और लाले बिकात है, तो बड़की जिज्जी ब्लैक कई के काहे बेचिहैं? अरे अइबू दूनो जनी कि वही खूंटा गाड़ी गाड़ी खड़ी रहबू? अगोरत हो कि केहू आवे, चार डंडा चार गारी दिए तब तूरक शुरू करी। आई गेन, आई गेन बड़की जिज्जी, हमरे दूनो जनी, तू अगवा के तूरो, हमहू ललका दखिनहा पिछवा के तूरित है। आइल महंगाई के जमाना, बलम तनी कस के कमाना। आइल महंगाई के जमाना, बलम तनी कस के कमाना। सास ताना मरिहैं, ससुर ताना मरिहैं, सास ताना मरिहैं, ससुर ताना मरिहैं। नैहर मा नाही ठेकाना, बलम तनी कस के कमाना। नैहर मा नाही ठेकाना, बलम तनी कस के कमाना। जेठ ताना मरिहैं, जेठानी ताना मरिहैं, जेठ ताना मरिहैं, जेठानी ताना मरिहैं। नैहर मा नाही ठेकाना, बलम तनी कस के कमाना। नैहर में नाही ठेकाना, बलम तनी जम के कमाना। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? टमाटर बिना सब्जी कैसे बनी? टमाटर बिना सब्जी कैसे बनी? गाना बजाना होई गे दखिनहा, अब टुकुर टुकुर खड़ी होई के ताको ना। चलो जल्दी जल्दी हाथ बढ़ाओ तूरो, नहीं तो केहू आई जाए तो अपने से बहुत बुरा फंसा जाए। हाँ हमार बड़की जिज्जी। चलो दादा, तूर लीन गा तीन झबिया भरि के टमाटर। अब एक झबिया टमाटर धइ दीन जाए और दुई झबिया टमाटर बेच दीन जाए। 150 रुपया किलो, 150 रुपया किलो, टमाटर ले लो, टमाटर ले लो, 150 रुपया किलो। हाँ बड़की जिज्जी, अपने सबके ठिकाइ गए। एक झबिया टमाटर धइ लीन जाए और दुई झबिया बेच दीन जाए। हरैया बाजार में हियाँ साड़ी के सेल लाग है बड़की जिज्जी। 1000 रुपया के साड़ी 500 मा दियत है, 500 के साड़ी 250 मा दियत है। और सावन आइ गवा तो बढ़िया हरी हरी चूड़ी बिंदी खरीद के बढ़िया पहिरा जाए सवनवा महिया। जब से हमरे सब यहाँ आएन बड़की जिज्जी, बूढ़ा टूढ़ा इहे सूती धोती अपने सबका देहे बाटी, इहे हमरे सब लपेटित है। लेकिन अब नाई बड़की जिज्जी, अब अपने सब जनी बिहान फिर आवा जाए तूरे, फिर तूर के लइ चला जाए, बेचा जाए बड़की जिज्जी। हाँ दखिनहा, कुली करा जाए अपने सब। पहिले अपने सब सही सलामत चलो घरा पहुँचा जाए, फिर जवन जवन कहबू तवन तवन करा जाए अपने सब, बिहान फिर आवा जाए। बड़की जिज्जी, पहिले घरा चलो सब जनी, फिर वह सोचे विचारो काऊ करेक बा, काऊ नहीं करा जाए। हे चट्टिनिया लोग, सीधे से टमटरवा धइ दियो तो। अबहीं 10 मिनट भए नाई घरा गएन, लाओ जाई खाई पी आई, आई के सब जनी पहुँच गई। धरो जल्दी से, धरो टमटरवा हमार चट्टिनिया लोग। ई का भय दादा, जेकर डेरिया रहा तेई आई के फाटी परा। अबहीं टमटरवा तुरबई किहन, एक्को लइके गएन नाई घरा। यह टमटरवा महिया केतना हमार सपना जुड़ि गए। आई के अबहीं पहुँचे के रहा, 10 मिनट बाद ही आई होती भतार काटो। अरे दादा रे दादा, अरे बड़की जीजी केहू आई गए, बड़की जीजी केहू पीछे आई के देखो गोहरावत बा कि धइ दे टमटरवा धइ दे। अरे बाप रे बाप, अब का हुए बड़की जीजी? अरे घुघुटहियो, हमहू सुनित हई केहू आई गए, लेकिन के आई गए? जेका आवक रहा ते 10 मिनट बाद ही आई होत, यही लागे आई के तेका पहुँचक रहा। माई होई तोहरे सबके, हम माई होई, पिछवा देखो ई भतार काटो लोग। अबहीं 10 मिनट भय नाई हमें डोले, माई लोग देखो कैसे हमार सब जनी टमाटर तूरे ही। सीधे से मुँह यार घुमाओ सब जनी तो, के हुओ, देखी तो तोरे सबके मुँह, और इज्जत से हमार टमटरवा सब जनी धई दियो, नहीं गाँव मोहल्ला के मनई बलाई के तोहरे सबका अब देखो किस बेइज्जती कराई थे भतार काटो लोग। सब जनी चली आई है टमाटर तुरावे। बड़की जिज्जी, अपने सबका त अभी पहचानी नाई पाई। पिछवा मुँह ना घुमाई बड़की जिज्जी, पिछवा ना घुमाई। नहीं भतार काटी अपने सबके घरा पहुँच जाए, कट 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 करे खरती, नहीं चीन्ह ले। अरे ललकी दखिनहिया, लेकिन बताओ ई कवन उपाय करी कि ऐसे अपने सब जनी छुटकारा पाई जावा जाए और भाग चला जाए घरा, ई भतार काटी जानी न पावे अपने सबका। कही त ई तोरे सबका सुनाई नाई परत बाटे, सीधे तोरे सब जनी मुँह अपने हरिया घुमाई दियो तो। देखी तो, के हो सब जनी आए हमरे खेते में तूरे? तोहरे सबके इतना बड़ी हिम्मत होई गा कि मिसराइन के खेते में टमाटर तूरे आयु? देखाई दे मुँह नहीं, बहाय बहाय मारे डंडा तोरे से फूट फाट जाबू। केहू मुँह देखावे लायक सब जनी रह नहीं जाबू कि तो घुमा मुँह यार। अरे माई रे माई, ई तो मारे कहा दी बाटे। भाग ललकी दखिनही, भाग जल्दी से। भागे के तो कोशिश तीनों जनी केहू भरना। आई के बे हमरे हाथे में ही डंडा। रुकी रहो, आई के सोटिया दी तोहरे सब जनी कहिया। कहे से मुँह तो तोहरे सब जनी अपना से हर घुमैबू नहीं। आई त बे, रुकी रहो, दी त बे तोहरे सबका अब दनादन। अरे बाप रे बाप, ई आसमनवा मा से का उड़ी के आवत बा? अरे दादा रे दादा, हो देख ललकी दखिनही, ई का आवत बा आसमनवा मा से? अरे दादा रे दादा। का हुए हमार बड़की जीजी, का हुए? का हुए आवत बाटे आसमनवा मा से? लाओ देखी तो, हमें तो कुछु नहीं देखात बा। का हुए आवत बा आसमनवा मा से? अरे ललकी दखिनहिया, भाग जल्दी से, भाग जल्दी से, भाग चल जल्दी से। अरे हमार बड़की जीजी, भागो जल्दी। कहाँ भागी तीनों जनी? रुकी रहो तो। भाग गई तीनों भतार काटिन हमें चूतिया बनाई के। अगर तीनों जनी कहिया पकड़ पाए होइती ना, यतना मार इन्हें सबका मारित, यतना मार इन्हें सबका मारित ना, कि इनके सब जनी केहू खेते में हियाँ चोरी करे जाती ना। अरे जाग ते बतिये छोड़े, सब जनी सोचबे ना करती चोरी करे का।